हो गया रे बाबू? का हो गया? अरे खाना काहे नहीं बनाया? अभी तक का खाना तेल ओल लाए रख दिया है और सब रखा, काहे नहीं अभी बनाया? का हो गया? पेट पिरात है? तो चल तो, अरे डॉक्टर का दिखाई खाई, चल। अरे, अरे चाची, ये हमार मेहरारू के नी पेट बहुत तेज दर्द है, जाइए कोई डॉक्टर का दिखाई देत नी, तो वो बहुत तेज इनके पेट पिरात है। ए भैया, डॉक्टर का बाद में ले जाओ, हम वो बाबा बैठा तो नहीं करे, उनका दिखाई दो। का हुआ? डॉक्टर का बाद में दिखाई दी, पहले इनका बाबा को दिखाई दी। अरे डॉक्टर का छोड़ा, पहले बाबा का दिखाई दो, गोरी करे बैठे थे। अरे तुमके पेट दर्द होता, बाबा वो का करी? अरे बाबा फूंक छोड़ दे, वही कही थे। हाँ। बाबा के ले जाए दिखा दे, कोई सही पकड़े ना होए। बाबा अच्छा, वही तो। कल्ला का बहुत बुरा बुरा सपना आवत रहे, तो वही देखत रहे। ये लालू, अरे नहीं, बड़की चल, तुका डॉक्टर का दिखाई। ये लालू, हमार बात मान ले, हाँ। चले जा बाबा के हम बाबा दिखाई दी? अरे चल बड़की, तो तुम बतावा तो हम चल दिखाई दी, तो बाबा के हम दिखाई दी। रात में बहुत बुरा बुरा सपना देखत ही तो। हाँ। वही तो हो सकता, बहुत कर्रा वाला भूत का है। वही देखत है। वद्द बाबा के कुटिया पे आ चुके हैं, ठीक है? और चलो। बाबा जी, प्रणाम। प्रणाम। अरे देखो, हमार मेहरारू के का हो गइल है, बहुत तेज पेट पिराती है। क्या हुआ बच्चा? इनका पेट बहुत तेज पिराता, पता ना का हो गइल इनका। अच्छा, पेट पिरा रहा है? बहुत तेज पिराते, देखो। परेशान ना हो बच्चा, अभी हम सही कर देंगे। सही कर दो। हाँ। अरे बच्चा, घबराइए मत, आप बाबा के पास है, बिल्कुल निश्चित रहिएगा आप बच्चा। ये कब से हो रहा है बच्चा आपको? थोड़ी देर से पहले। बच्चा तू परेशान मत हो, ऐसा मंत्र मारूंगा ना कि सारी तेरी बीमारी दूर हो जाएगी। बैठ जा तू सही से। अरे परेशान मत हो बच्चा, यहाँ पे आइए। हाँ बाबा, बताओ। तो बहुत बड़ा प्रॉब्लम है बच्चा। बहुत बड़ा सकत पकड़े है। हाँ, बहुत बड़ा सकत पकड़े है। अच्छा बड़ा है। अरे बहुत बड़ा है बच्चा। तब कोई बाबा को उपाय करो जल्दी से, वही तो लोग बहुत मिले रास्ते में, कहा तो इनका कोई भूत पकड़े हुए है। बच्चा तो परेशान मत हो। जी बच्चा। और बड़की कहा थे कि हाँ। रात में पता नहीं कौन कौन ने जो बुरी बुरी सपना आवत है। हाँ। बाबा का सही कर दो। ए बच्चा, तू परेशान मत हो, ऐसा मंत्र मारेंगे कि सारी बीमारी मुक्त हो जाएगी। हाँ, सामान लाना है बच्चा। का चीज लाना है? अरे बच्चा, तुम्हें तीन चीज लाना है। का का चीज बाबा लाना? लोबान 1 किलो लाना है। 1 किलो लोबान? हाँ। हाँ। और इलायची 1 किलो लाना है। 1 किलो इलायची? और 1 किलो लौंग लाना है। 1 किलो लौंग। और लाल वाला मिर्चा 1 किलो लाना है। लाल मिर्चा? हाँ, बच्चा। तभी तो भूतवा भगिया है। पूरा भाग जाए। बाबा देखे रहो, ये आए थे तुरंत। ठीक, जाओ लेकर आओ। बच्चा, तू परेशान मत हो, ऐसा बाबा मंत्र मारेंगे कि सारी आज बीमारी तेरी मुक्त हो जाएगी। शांत बैठ जा। और 1 किलो लवांग हो गवा है, और 1 किलो चीनी हो गवा है, लोबान भी हो गवा है। चलो, देखी, दे दी। ले आओ बाबा, ले आओ, जल्दी ठीक करो। ठीक है बच्चा। परेशान मत हो बच्चा। अच्छा, तो बैठ जा। बाबा। ओम तारा रा रा रा। अरे बेटा, मौज कर दी। हाँ, मौज कर दी। अरे वाह। अरे वाह, शेरू, तुम तो, अरे तुम तो बड़े हैवी ड्राइवर हो भाई। अरे, अरे, का हो गया रे? वाह बेटा, मौज कर दी। हाँ, मौज कर दी, वाह बेटे, वाह। अरे वाह, शेरू, तुम तो, अरे तुम तो बड़े हैवी ड्राइवर हो भाई। ई का होई गो? ई का होई गो रे? तेरे वो देखत गाड़ू, वो सीरियस ही गो। ई बाबू, बाबू भाग गो। बाबू भाग गो। चल, चल, डॉक्टर का दिखाई। ई जौन दादा कहीं के गए। हरामी नहीं तो बाबा की मार। है बाबा लोग। उ मेहरुआ, वहू के चक्कर में पड़ गया। अब ऐसा फंसा है, बाबा दिखाई दो, बताओ। और सीरियस तुमका कह दी। अरे दादा हो दादा, कहीं पे चुप, बाबा लोग, डॉक्टर के दिखाओ। अरे, ऐसे बाबा के चक्कर में बाबा ना, जौन रहे आदमीवा जो बैठा रहा, वो गौवा।